अई का रे बच्ची, तोके लड़किया पसंद बा कि नाई? हमके त अच्छी लागत है, बहुत संस्कारी दिखाता। हमहू के लड़किया बहुत सुंदर लागता, हमके पसंद बा है। का हो, कैसन अपने में फुसुर फुसुर बतियावत जात हो? लड़किया नाई पसंद बा का? अई नाही हो, ऐसन कोनो बात नाई बा है। लड़किया तोहार सुंदर बढ़बे किही। वे अपने बच्ची से पूछत रहे, लड़किया पसंद बा कि नाई? हाँ? का हो बच्ची, हमार बिटिया तोहके पसंद बा कि नाई? हाँ, हमें बहुत पसंद बाहिन। अई का रे बहिनी, तोहू के लड़किया पसंद बा कि नाई? हाँ अम्मा, हमहू के तो ठीक लागत हन, लेकिन रच के उहे करिया बाहिन। अच्छा, हमार बेटउआ करिया बा है, तू बहुत गोर हो का? सुन लेहेस का बुढ़िया? अरे हमने कुछो कहा थी का कि तोहार बेटउआ करिया हो? अरे तोहे सब का लागत है, धीरे धीरे बतियाबू त न सुनाई। और जौन कहा थे कि लड़कवा पसंद है लेकिन करिया है। अरे कहे देहेस त कवन बेजाई बा है, लड़कवा करिया बा त का गोर कहे? अरे त अपने बिटियावा के नाई देखत हो, ए बड़ी गोर बाहिन का? हाँ? और का ना, हमरे बिटियावा के एड़िया धोनवो नाई बाहिन, समझू? तब हो, तहार बिटियावा त एकदम विश्व सुंदरी हवई ना? हाँ हो, हवई तब। हे हो, हवई तब। अगर बियाहवा करे के होई ना, त सीधे से करे, ज्यादा भाव मत मारे। हाँ? अरे तोके हमने का कह दिया, जौन इतना गुस्सात हो? खाली रच के इहे कहे है ना कि करिया बाहिन। करिया बाहे त का करे शादी करबू? जाए दे, रहे दे। हमरे ही करिया बेटउआ के ना 36 मिल रहे, 36 ठे। अरे तोहरे बेटउआ के 36 ठे मिल रही, त हमरे बिटिया के 36 के 36, 36 दूना 72 ठे मिल रही, जान लू? का हो भैया, अब ये कुल होए? अरे चुप रे, का फालतू बक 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 करत है? हाँ, ये नहीं तनी समझाए दे, जौन बहुत चिल्लात हैं। हाँ हो, हम ही तो ढेर चिल्लात है, तू मुँह में टेप मार के बैठी हो ना। एक तो कुर्सियो नाई दुहु बैठे बिदा, बड़ी बैठावत हो। अरे जब हमरे घर में इतने कुर्सी रहा, तो कहाँ से लियाई बैठे बिना? दूसरे घर में डाका मारी का? देखा, ए देखा तनी कैसे बतियावत है। अरे का बतियावत है? तू खड़ी हो तो का हम बैठी है क्या? का रे माई, का झगड़ा करत है रे? कैसो शादी पड़ा त शादी करे चाहत? हमके लड़किया पसंद बा, हम करब शादी। अच्छा, तब से तू अपने मन के हो गया है का? और का न, इतना देखुआरी भवा कुल रिजेक्ट करके चला गए, अब हमें पसंद आई है तो तै रिजेक्ट करत है। हाँ? अरे बच्ची, रिजेक्ट नाई करत है रे, खाली एक दाई तू लड़किया से पूछ ले, खाना वाना बनवाई आवत है कि नाई, कई तक पढ़े हो, कई तक नाई पढ़े हो, ए पूछ ले। कहो, तोहरे खाना वाना बनवाई आवत है कि नाई? हमरे कुल बनावाई आवत है, खाली ना हमके रोटी नाई बनाई आवत, ऐसे रोटिया हमसे जर जात है। हाँ? अच्छा, त एकर मतलब रोटिया हमके रोज बनाई पड़े ना? हाँ, तब तोहरे रहे से कवन फायदा है? जैसे रोटिया हम बनाउब, तैसे कुल खनवा न बनाई लेबे। नाही, खाली तू रोटी बनाई दू, हम चावल, सब्जी, दाल बनाई देबे। अरे नाही हो, का करे तू इतना मेहनत करबू? तू खाली बैठ बैठ खाइए, हम बनाई बनाई देत तोहे। ए, का रे माई, ते का बकवास करे है फालतू में रे? ते जिन रोटिया बनाए, हम बनाई देबे बस, खाली ते इनसे हम बियाहवा कराओ। अच्छा, अबे शादी भई नाई, तब तक तोहार गुलामी चालू हो गई, कहो। कवन एम्मा गुलामी के बात बा है? तनिके हमार रोज मदद कर देही त का हो जाए? अरे नाही हो, कौनो बात नाई बा, ठीक बा, ठीक बा। अरे बच्ची, ए तनिके पूछ त कई तक पढ़े ही? हम एमए ओमए कुल पढ़े बाही। अच्छा, त इतना पढ़े बाहू, हमरे एक सवाल के तनी जवाब देता। का पूछबू, बोला? अच्छा, ई बतावा, चार और तीन कितना हुए? तीन, चार, तीन, आठ होए, आठ। हाँ? ऐ हाँ हो, तू तो बहुत पढ़े बाहू। अच्छा, एक और बताई दे, डेढ़ और डेढ़ कितना हुए? डेढ़, डेढ़, पाँच होए, पाँच। हाँ? ऐ हाँ हो, तू तो बहुत तेज बाहू पढ़े में। कौने स्कूल में पढ़े रहू? यही हमरे गउँवा के बगलिया में एक स्कूल हवे ना, वही में पढ़े रहे। अरे, तो स्कूलवा के नमवा का हवे? स्कूलवा के नमवा बतावा ना। स्कूलवा के नमवा ना याद आवता, भुलाए गई है। अच्छा, एक आखिरी सवाल बताई दे, भारत के प्रधानमंत्री के होए? प्रधानमंत्री, हाँ, हाँ, योगी हवन, योगी। और मुख्यमंत्री के हवे? मुख्यमंत्री, हाँ, हाँ, अखिलेश यादव, अखिलेश यादव हन। हाँ? अरे वाह रे तोहरे पढ़ाई की, इतना आसान सवाल तोहरे नाई आवत है। अब हाँ, एक में के लड़कन से पूछा ना, तो कुल सही सही बताई देही। बड़ी पढ़वैया भई हो, तोहार लड़कवा कई तक पढ़े बा है, जौन चिल्लात हो? अरे पढ़ाई लिखाई जिन पूछे, खाली ई पूछे तोहार बेटउआ का नाई करत। अरे का का करत है, हमहू बतावत है। अरे का का तोहे बताई, दारू पियत हन, ताश खेलत हन, गांजा पियत हन, घूमत हन, शहर में जाई पीओपी घोरत हन, खेते में काम करत हन, घूमत हन, लवंडिया बाजी करत हन, का का बताई तोहे, बहुत काम करत हमार बेटवा। अतना बढ़िया लड़का तोहे कतौ मिले? ऐ नाही हो, इतना बढ़िया लड़का तो हमें न मिले। ऐ बताई ना, एकरे लगे जब पैसा ना रहे तो हमसे ना मांगे, जाए कतौ ताश होत रहे, एक आध घंटा खेल ले और 2-4 हजार रुपया लेके चला आए। हाँ? अरे वाह, बहुत बढ़िया ज्ञान देहे हो अपने लड़कवा के। और का ना, हमार बेटवा हो, जानलू? अरे तो हम तब से कहा थे का कि दूसरे के बेटवा हमें। और जानत हो, दारू वारू पी ले, वही रास्ते में नसाए वसाए जाए, वही रास्ते में सोइ जाए। घरे हमें बिछौना उछौना ना लगाए पड़त एकर, और दुल्हनियों के ना लगाए पड़े बिछौना उछौना कभो। हम ज्यादा कुछ मांगत नहीं है, खाली 1 लाख रुपया दे सीकड़, माला, घड़ी, अंगूठी। हाँ? अरे काहे बुलेट लेबू, चार चक्का ले ला। अब हम मुँह खोल के नाई मांगत है बहिनी, तोरे होई सके तो दे दू चार चक्का, ओमा कौन बात बा है? अच्छा अब यहाँ से धीरे से उठ ले जा और पतली गली पकड़ ले जा, हमें तोहरे बेटवा से बियाह नाई करे के होई। अयो काहे? अरे अब का बताई, हमार बिटिया तो सही से खनवो नाई बनाई पावत और ढंग के पढ़ो नाई बा है, और तोहार बेटउआ तो बड़ा बड़ा काम करे, बहुत महान काम करे बा है, तो कैसे होई बियाह? अरे चला कौनो बात नाई बा है। कौनो बात नाई होई तो हम अपने बिटिया तोरे बेटवा से बियाह ना कर पाउब। तू सब उठत जा, मनई नहीं चला जात जा, जा। नाही नाही, हम इन्हें खाली बियाह करब बस। उठा नहीं अबे तू सबे, हम ना बियाह करब। अरे नाही हो, तू कैले हमसे बियाह कैले कैले, हमें तो बहुत अच्छी लागत हो। अबे भगला नाई तोहर घाट न है, अबे चार चप्पल मारब तोहे बताई देथे। हे, तनी सीधे बोला, कहि देथे। का सीधे बोली हो, का सीधे बोली? दरुहा गजड़ाहा से चली हम बियाह कइके अपने जिंदगी के बिटिया खराब करे बा का हमें? का हो, अब यही रह गया रहा बेइज्जती करावे के? देखा भाई, अब हम ज्यादा कुछ बोलब ना, हमार मेहरारू जौन कहत है, सही कहत है। ए बच्ची हे, उठ रे उठ, चल घरे चल। नाही, हम ना जाब घरे, ना जाबे, हम खाली इन्हें से बियाह करब। हाँ। उठा ना अबे तू सबे कि पिठिया पे डंडा लाठी बरसाए पड़े तब जाबे। बहुत तू मारे वाली भई हो, मरबू तू? उहे तो कहत है, मनई के ना सीधे सीधे निकल ले जा। ए चल रे बच्ची चल, तोके एक दाई कहेस नहीं सुनात हवे? नाही नाही माई, हम ना जाब, हम इन्हें से बियाह करब, हम ना जाब। ए करे चलबे रे कुत्तवा। हाँ हाँ चलत है, चल चलत है। बड़ी तू मारे वाली भई हो ना, कबो तू राही मिला कौनो दिन तब तोहे बताई थे। का बताउबे रे, भागत है कि नाही यहाँ से तैं? ऐ हाँ भैया, बहनी, बाबू, दीदी लोग, ऐ देखत है, जेकरे रहे के ठिकान नहीं, खाए के ठिकान नहीं, वो बड़की महंगी गाड़ी मांगत हन, बुलेट लेही। त यही के मारी कहत है बहनी, दीदी, भैया लोग, सोच समझ के, जांच परख के बियाह शादी करे, पता चला लड़किया दरुहा गजड़ाहा निकल गया तो जिंदगी खराब हो जाए। और हाँ भैया, बहनी, बाबू, दीदी लोग, अगर हमारा वीडियो पसंद है तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए और ज्यादा से ज्यादा अपनी नाती रिश्तेदारी में शेयर करिए। और देखत रहा बनवारी काका टीवी।